अरे जिज्जी, हंसाई त ना। यहर देखो आम बौरान है, वहर देखो सरसों फुलान है, वहर देखो गेहूं बलियान है। तो वैसे देख देख जियरा अपन हरियाई जाता जिज्जी हो। अच्छा हे ललकी हे, ई बताओ, ई खाली देख देख जियरा हरियान रही कि एकरे अगवो कुछ सोच जाई? अरे जिज्जी, हम तो सोचे हई। का सोचे हो दादा? सोचे हई कि के के अइहैं, केकरे केकरे रंग लगाई, केकरे अबीर लगाई, और केकरे कनई लगाई, केकर कनई कचरा पकड़ी कहिया। अरे भतरा काटी, तै रंगे और अबीर से बहिरे निकल, हम कुछ दूसर सोचे हई। आय जिज्जी, तू कुछ सोचे आयु का? अरे दादा, हम सोचे रहे ना कि कुछ लकड़ी ईंधन का व्यवस्था कइ लीन जाए। अही जाओ जिज्जी, तब ना सोचे वाली कवन बात है, उ तो रोज व्यवस्था कीन जात है। अरे भक, रोज तो आपन व्यवस्था करा जात है। आज ही चलो केहू के कंडौरा में के लकड़ी में के लकड़ी ने कंडा निकाल लावा जाई ना, तो सब जनिए होलिया में डाले खरती लेके जाते हैं होलिका दहन के लिए। अरे जिज्जी, मान गए ना, तू इतना कमीना वाला बुद्धि लगावत हो कि काव कही। अरे भतरा काटी, ई त तारीफ करत है कि बुराई करत है? अरे जिज्जी, हम तारीफ करीत है, तोहरे तना कमीना केहू नाई हुई। अच्छा हे ललकी हे, बताओ तब केकरे भिटोरे में से आज निकारा जाए कंडा? अरे जिज्जी, बड़की बगियवा महिया ना, जौन किनरवा सबसे भिटोरवा नाई है बड़का। अरे हमार जिज्जी 2-3 महीना गोबर हुआ पाथ के बटोरा है। अब चलो वही बस एक एक खांचा कंडा निकाला जाए। चलो दखिनहियो बोला लिया जाए, तीनों जनी भरी लावा जाए एक एक जउआ कंडा। का रे सुखवा, ई बताओ कि होलिका दहन में व्यवस्था कहाँ से हुए लकड़ी उकड़ी के? अरे निरहू भैया, एक ठो लकड़ी वकड़ी परा है हमरे, चलो उहे दइ दिया, अपन ले आओ, लगाओ गाओ। मने चूल्ही में लगावे के है, एक ठो लकड़ी दे दियो, लाग जाई। आय, पूरा अपने बरहो पुरवा में सबसे बड़ा होलिका लागत है अपने यहाँ, पूरी रात जलत है, एक ठो लकड़ी से काम चली? निरहू भैया, एक काम करो, चलो ना घुरचाहे क मड़ैया फूंक दिया जाए, रतिया भर तो जलबई करी। तै जब बोलबे सारे ना तो उल्टे सीधा राय बतैबे। हाँ, केहू मड़ई फूंक दियो, थाना पुलिस हुए, चलो जेल काटो होली खातिर। सुनो, सुनो बड़के बप्पा, सुनो, सुनो सुखे काका, हम बताई हम। काव, काव, तै काव बतैबे, बताओ। ससुर नहीं कहे, बड़े बड़े बहा जाए, गदहवा कहे कतना पानी। बप्पा, हम गदहा नाई होई, हम गदहा के बच्चा होई। सारे उ कैसे रे? अरे सुखे काका, गदहा के बच्चा मतलब ही, अब बड़के बप्पा, दादा, चाचा जान लो का हुआ। बस अरे कनवा ऐंठ दे, बजावे सोझाए, बहुत अकिल दौड़ैबे। बताओ का बतावे चाहत रहे तै? अरे बप्पा, कहा ई चाहत रहे ना कि आज चाहे जकरे भिटहुर में से कंडा निकाल लियो, चाहे जकरे कंडौरा में से लकड़ी निकाल लियो, केउ बोले वाला नाई है आज। केउ बोले वाला नाई है? मने तब की जौन है चिरकुटवा अतना गरियावत रहा, अतना गरियावत रहा कि काउ कही। मने ई बताओ, जब गरियावा वाला काम करबो तो गरियावा नाई जाबो? ओकर सारे खटियावा सहित लाए होलिको में धई दियो रहा। जब जरे लाग तब उठ के भाग। अबे उ तो सब जानेन कि रजइया गद्दवा हो लपेटा परा, तो ऐसे उठाए चलो कि ये हमार छांटे बीने कुल हिम जर जाए दियो। हाँ तो बताओ कलुआ, केकरे कंडौरा में से हाथ साफ कीन जाए? दखिना के कंडौरा से निकाला जाई। हाँ, हमरे मम्मी खुद चोराई चोराई दूसरे में के लाइ जात थी, अब हम अपने में के लेके जाए दी थे। अच्छा, तोहरे मा से ना जाए, दूसरे मा से चाहे कुल उठाए ले जाओ। नहीं, नहीं, बताओ, कहूँ ताड़े है रे कलुआ। बड़की बगियावा के बगलिया ना, एक ठो बड़ी का भिटहुर है, वहीं चलो। तो सारे कैसे जाने वहाँ बड़की बगियावा में बड़क का भिटहुर है, उतना दूर ही है। अरे, अब का कही बप्पा, गौवा वाले देखे ना पावे ना, यही वजह से हमहू फुलगेनवा वहीं तो भेटावा जात रहा। तब चल रे सुखवा, पूरा भिठोरवे ढोए लीन जाई, इनका अड्डा समाप्त आज से। अरे बाप रे, ई हम काव किहन, आपन अड्डा में बताई दिया ना, हम कहाँ मिलब रे दादा। हे बड़का बप्पा हे, दो तीन कंडा निकाल लियो, ज्यादा ना निकालो, नहीं देखाए लागी। अच्छा हे कलुआ हे, चलाओ, चली चला जा, चल। अरे जिज्जी, निकारा तो गा है एक एक तसला कंडा, लेकिन जो कहूँ लेबे दुआ देख पाइस ना, तो वतना गारी देई जिज्जी, वतना गारी दी कि अब केतना हम बताई तुम्हें। है भक, देख पाई तो काउ गरियाई, ना देखे तो भले गरियाई। तुहूँ कान केतना ढेर पुआ खाई भला भय। अरे जिज्जी, दखिनहा के बात, सामान्य जो केहू गरियाइस ना तो पटक के मार लीन जाई, बाद में जौन होई तवन देखा जाई। अच्छा हे ललका जिज्जी हे, लइके चलो, केहू देख ना पावे, वह अच्छी बात है। अच्छा हे निरहू भैया हे, तोर ही गोड़े का आवाज आवत है धपर धपर। तो गोड़वा मुड़ो धैली का? आती पाती परी तो आवाज नहीं करी। अरे जीजी, लागत है कुछ लोग आवत है गाँव सती। ओ होय बापा, तोहरे सबके गोड़े का आवाज भले ना सुनाई पड़े, लेकिन तोसे बोल बोल सुनाई देबो जरूर। अरे दादा, ये तो कलुआ हुआ लागत है। हाँ, सुनो, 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 सुनो। अरे हमार जिज्जी, केउ दूसर हुआ तो पटक के मार लीन जाए, लेकिन ई कलुआ तो गौवा भरे में बोई देई लइके दल। अरे बड़की भौजी। हाँ सुखी भैया, हाँ, हाँ। अरे भौजी, कहाँ लइके जातू कंडा उंडा ही जुनिया? अरे भैया, ऐसा है ना, वही होलिकवा खरती इंतजाम करत रहन। अपने गाँव में जानत हो, बड़ा एक होलिका लागत है। अरे वाह रे बड़की मम्मी, वाह ललका काकी मम्मी, मजा लाई दिहु। हमरे सब तो झूठे परेशान रहन। अरे भैया, हमरे जानी कि तोहरे सब परेशान होबो, तो सोचा कि खलिहरे बैठी ही तो लाओ मदद ही कई दी कुछ। अच्छा, ले चलो तोहरे सब वहीं, ले चलो पर चौराहा पर यहाँ, और वही होलिकवा धई जात बा, वहीं धरो। अरे दखिनहिया काव कही, 10 मिनट ये सब ना उठे ना तो कुछ काम बन जात। अब लइके चला जाए, इतना मेहनत करे के बाद होलिकम धरा जाए। अरे जिज्जी, अब का करा जाई, नहीं तो ये होई कि चोरी करत हन ये सब।